चली भइया, अपने डंगरू से मिल ली, ढेर दिन हो गया उनसे मिले। देखी हाल चाल का, वहाँ बेचारे बहुत मुसीबत में रहत हैं। सुने ही यार, फोनो कइके बताए रहे हैं, एको दिन गए नहीं यार हम। लागत है बड़े मुसीबत में हैं भइया हमरे डंगरू। अब जाई उनसे तनिक मिल उल के आई त बताई। अरे भइया डंगरू, ई कौन भेलस बनाए हा तू? अरे काकू भइया, जय राम। जय राम, जय राम। भइया का करी, जब से चंपा हमरे गड़बड़ाइ गई, बड़ी मुसीबत आइ गई, स्थिति खराब होइ गई। इहे भीख फीख मांग के दुई जून के पेट पाली तही, का करी, अब हमरे केउ हइयो नाहीं ना। अब भइया हम तो रहे, हमसे कहे होता है दुख तकलीफ। भइया हम का करे, केहू के सर के बोझ बनी, छाती पीपर जाए बनी। ई बरे जोटे अपन दुई जून भीख मांग लिए थे, खाए पिए के होइ जात है, अपन पेट भर जात है, अपन ऐसे कैसे जीवन चलता है, आगे देखा जाए, राम मालिक है। बहुत मुसीबत सहत है डंगरू, हम सुने फोनो के बताया है बस ना। भइया तू आइन गया और हम तो ये अपन ले ले रहे, जात रहे भीख मांगे। कहो ई नो बताई गया तो है। का करी भाई, अब हम जातो वही चलते न हो, तुहूँ घूम आवा, दुई एक घरे देख लीन जाए, ओकरे बाद जैसे होए फिर देखा जाए। बुरा ना माना भइया, हमारी स्थिति खराब ही है। तोरो, तू भीख मांगत है? हाँ, तब हम आपके लगाए है कि दू जने तोरा बेकार है, हम कहे सलाह ले ली भइया से, मांगे नहीं तो खाइए। सुना, हाँ। भीख मांगे में बहुत फायदा है। अच्छा। ए पर ना जाया। हाँ। तीन फार्चूनर यह है मेरे पास, भीख मांग मांग बनाए ही। घर दुआर तोका देखाउब तो कहबे, हाँ यार। हे भइया। हाँ। बतिया सही कहा था, लेकिन हम घरे दुआरो बनाए ही, लेकिन चली साइकिलिए टूटही फूटही। चाहबे करी ऐसे, हम तो भिखारी यही का जन्म जात के थोड़ो यही सारन का लूटे रहा। यह गाँव थोड़ के मांगी थे यार अपने। तो फिर? बहरे बहरे। संझा कहीं पिए खाए भी हो तो यह मुर्गा उर्गा एकदम सब हैंड है यार, तो फिर। लड़का बच्चा तो हमारा खुश रहत हैं, भले भीख मांगत है भइया। भइया कतो कतो तोरे भौजू भेंट होइ जात है। हाँ, सही कहा था। हाँ। चल आओ, चली फिर, आओ चली। आओ चला जा, हम तुम मांगे। हम तो हई पढ़ल ससुर जी, अनपढ़ आपकी डॉक्टर, मांगीला जहिया, मांगीला जहिया, वाटर देवेले टमाटर। भइया हो, एक घर तो दिखाई गया है। सार रोड के किनारे है, बड़ मनई होए। बड़ मनई होए जरूर। 5-6 किलो गेहूँ दे। दे, 5-6 किलो यार का? हाँ। हम तो ओके गहनवे देखी ज्यादातर। तो लुटाऊ विचार में इतने पैसे दिए। तू तो यार हमहू बड़ा चोर निकरे हो। कहत ना रे, पाँच घर से बनाए ही। अरे भाई, चला ठीक है, चला, चला देखी का दिया था। ला बाबा, तोहार लड़का बड़का दुखी रहा सारेन। भाग्यो माई। दे भइया, तोहार लड़का बड़का दुखी रहा। ए, हाँ भइया। आवा भइया भिखारी। इतनी हट्टी कट्टी शरीर लेहे आहा। भइया 2 किलो से कम देहा ना गोहूँ, भइया लड़का हमार भूखे परा हैं। तो हाँ भइया, दुखी रहिए, चले हमारा ना चले। का हुआ है? भइया हट्टी कट्टी शरीर यह देखा था, गरीबी के मारा जूझत है। इतना सुंदर मुंदर है तो सुंदर मुंदर भगवान बना देन तो का करी, खाली वो धना ना देन, बाकी सुंदर मुंदर बनाए धना तो ऐसे 50 किलो मांग के वो लइया थोड़ा माल इकट्ठा भइया जौन जौन पाई तो खाइन पिए भरे होत है। अच्छा। हाँ। ले। लाओ जो। बना रहे, तोहार भगवान बनाए रहे, तोहार जिंदगी नाश हो। भइया, तोहार लड़का बड़का हमेशा दुखी चले। तू दिन भर दवाई करावत बीता भइया। दिन भर कमा, पंद्रह सब डॉक्टर एक दिया। आवा भइया। भइया, एक घर और आई गया है। हे भइया, देखा, दुआर में फैलाए हैं वो। हाँ, दिन में नहीं होते सब। ये बतावा। केउ देखात ना ना? डिजाइन डिजाइन सार सही बनवाए बा। हाँ। बड़ा घर है। हाँ। मालदार आदमी होए। हाँ, सही कहा था। आवा देखी तो। तो क्या हुआ, सुना क्या? लावा भइया, जे के होए, जोगी फकीर आइया है दुआरे, एक लोटा पानी दे बाबू। बंदा चार दिन से भूखा बा भइया, लावा दू रोटी नसीब में हो तो हमरो खा ली भइया। अम्मा। ए माई। ए मौसी। काकी। बुआ। द्या हो, कुछ गरीबों को द्या। ए काका। इतना निकलिए। कुछ गावा हुआ तो। अरे बाप पिए गांजा, बेटवा जम के पिए दारू, हमका चाही भइया तीन चार ठी मेहरारू। सारे भीख माँगे है, ये मेहरारू माँगे है। मारी है बारे बीफर लाठी, बड़ मनई है सब। अरे गाना गाओ। गाना गाओ, ठीक से गाओ। घोड़ी जब से हुई उतान, कौआ खोदै दुइनो कान। घोड़ी जब से हुई उतान, खोदै दुइनो कान। निकल, हाँ, केवाड़ खुलत है। अरे अम्मा सुनावत है गाना, कुछ तो निकाला। भूख प्यास लाग गया है अम्मा। जय राम, कहाँ आया है? दादा, मुझे मान से पेट पाला था। इतनी बड़ी शरीर ले आया है, भीख माँगा था, हाँ? इतना सुंदर मुंदर। वो बैठ। वो खटिया बैठ गया जाए हमरे। ठाकुर है नहीं। ठाकुर, ठाकुर है, भीख माँगा था, हाँ? मालिक पलागी। अच्छा, और कहाँ से आए है ई? भैया, आई हम बहुत दूर से। अरे, गाँव के नाव, गाँव उल्टा गढ़ा से। उल्टा गढ़ा से चला आया है। का करिए, पेट जियावे का है तो मनई जो है दिल्ली, बम्बई, कलकत्ता चला जात है। जहर खा लिया, मर जा। भाई, ले आवा दे, जौन तोका देख होए। जितना देख गाए, सुनाई दे। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया पेले ला पसी। केहू से नाम बाबा कोई पिए पेप्सी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए ला पसी। आइए, सुनो बा। तो यार मारत है यार। मारत है यार। अब हाँ, तुम तो कहे भाई। चला जा, हमें दुआर नहीं भाई, बुलाओ ननकउआ के ना, पीट के बहाई दे। चला भाई, चला, चला, चला। दे दे बा। दे दे बा ना। चला। भागिन जा यहाँ से। का गठरिया लेता है रे? लेके आओ, लेके आओ, लेके आओ। साइकिलिया ले भी जा, पर हमारा गठरिया ले भी। भैया, हमहूँ दे दे भाई। भाग जा नहीं, भाई इनके मारा करूँ। जा सारे, तोहार लड़के बच्चा दुखी रही हमेशा। सारे जा। भैया, बुढ़ौना तुका भिखिया देत रहा साहब, लेकिन बहुत उल्टा पुल्टा बोलत रहा। मारा सारे का, कतो कतो तो मारो पीटा जावा जात है। बोलबे तो भा, मारा। लेकिन एक बात जाने रहे, हाँ। हम उनका शराब दे रहे। शराब ना रहती है, मावा पियल के ले, जौन देखा ना, ओकर पतोहिए पहने रही सोने के चैन। हाँ, देख, अरे यार, झुमको झुमको पहने रही, और रतिया में काट लीन जाए। हम तहार काम दिन में देखब, रात में बटोरब है। उहे, अरे यार, घर कैसे बने, और चार पाँच ठो। ठीक है, ठीक है, ठीक है। तब? संझा की आवाज। ठीक है, ठीक है। देखा था यार, लागत है बहुत मोटी हस्ती में आई गया है। भैया, सोनू light house, floor DJ, CM tent house, Haripur वाला सारी जनो। हाँ, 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 हाँ। अरे, बहुत माल मिले हियाँ। ये भैया, वाह, वाह। हाथी नफीन भैया, जयराम, का हाल चाल है बाबू? भैया, समय स्थिति खराब होइ गई, भीख मांगत है, हम का करी? हम तो उल्टा कहाँ से आवत है? नंबर दाव जयराम। कुछ खावा पियावा भाई। का यार खवाई, भैंसा लेके टहरा थे तो रुपये मांगे थे। अरे, का रोजगार धंधा है, का करी बाबू? हाँ, धंधा है तो हमारा तो का अरे, बड़ मनई है, तोसे न मांगत, केसे काका मांगत? जयराम। जयराम, जयराम भैया जी। जयराम काका। जयराम, जयराम। भूखा ही यार, 4 दिन से। अरे, टाफी खा। हाँ, बेसवा। दे हो, एक एक टाफी। अरे, तोरे हाथी है, घोड़ा बा, ट्रैक्टर बा। सब तोरे ने है काका, एक टाफी का होए? भैंसा टहरा थे, रोज कमात रहा थे राजू। ओहमा का इतना कमाई काका, 10 रुपया मिलत है। वो तो सीजन, सीजन, जब भैंस के सीजन आवत तबे मिलत बाबू। गोड़वा तो मीन they हो भैया, दइहें। अरे यार काका। जा भाई, टाफी उफी खा ले। दिन दूना रात चौगनी हो काका। तोरे दुई गाड़ी और हो। जा, जा भाई, क्या हो? ये हरिपुर वाला सेठो आया है। शिवम, हाँ भैया, रजाई गद्दा निकाले हैं। भैया, शिवम टेंट हाउस हरिपुर। हाँ, हाँ। इनके कइयो ब्रांच है। जयराम मालिक। जयराम। जयराम मालिक। जयराम, जयराम। देखा, हमारा गरीब दीन दुखिया का। हाँ। कम से कम बियाह पर है, टेंट हाउस हुए, भेज दे है एक दिन। अरे, बिल्कुल भेज दे भैया। हाँ। और तबीयत पानी ठीक है? सुने बीच में बीमार होइ रहा है। बाबू आए ना पाए, का करी, जानता पेट पालत ही दौड़ दौड़ के। का करे भाई, पेट पालत लेकिन अब मिला है तो हाल चाल तो लाइन लेके पड़े। ठीक है, ठीक है भैया, इतने बहुत है। तो देखा भाई, 21 मई का है, हमरो देख ले है। भैया, अरे यार, तू रजाई गद्दा बा। रजाई सब अरे मिली। तो भाई का करबे, बियाह हम तय करता ही ना। भैया, ठंडी होती अरे है। बहुत दिलदार मनई है यार, एक पैसा नहीं है ये। और का? और बोला। तब है ना, लादे ई बगलिया सोनू लाइट वाले यहाँ, उन्हों कैला उनका जनरेटर सनरेटर। हाँ भैया, कहा सही कहाँ है। बाटे सोनू लाइट वाले? भैया मालिक जयराम। भैया, 21 मई प्रोग्राम है हमरे। लंबरदार। मांगत है, पेट जियावत है। कहाँ जावा? भैया, उल्टा जगह से आई। हाँ। ओए, बैठ। उल्टा गढ़ा से आई भैया। का बा है? बड़ मनई है, इनके सामने तू बैठबे कुर्सी पर? भूल गए हमार बात। अरे बियाह पर आए बाबू, तो हम सोचे कि लाइटिया डीजे तोहरो होई जे। सुने केहू पटकौनी में कौनो लाइट हाउस डीजे, तो हम कहे चला ठीक है। अब भैया तो बहुत बड़ी बड़ी ब्रांच है, हम तो सुने हारीपुर, अब हुआँ हाँ, है। पटखौली में आई एक ठी। हाँ, हाँ। हाँ, तो एनहु तय कैले ही मालिक के। अब अपनो बता दे। ठीक है, हो मिले। बिल्डिंग मटेरियल दुकान खोलिन दे हैं हियाँ। हाँ, हाँ, मिले। ठीक है बाबू। बाबू जयराम। जयराम, जयराम। कुछ मिले? आज जा दिन यार, कहे तो कैसे माइक मिले? यार, देखा था यार, पचक गया पेट भाई। भाई के? हाँ, भाई। ए, बिस्कुट लाओ हो विजय, विजय किराना स्टोर बिस्कुट लेके आओ के। ए, बिस्कुटवा दे हो। भैया बहुत दिलदार आदमी है। कै ठी लेबे एक ठी? भैया ठोक पेटो में भरे। ए भैया, पूरी थैली ले। अब भाई का हाँ यार, जैसे बाटे वैसे न मिले। अरे भाई, हमार देहिया देखा भाई। कुकुरी कौरा देता है ये। ले, ले। सब ले ले, का बताई? अरे तने में का होए बाबू? ए लम्बरदार, नहीं। तो यार भैया, भूख के मारा ये सब कलकलात ये है। चढ़त में नहीं फिर मरबे। अरे लम्बरदार। अब तू ज्यादा यार मांगे लागे, अब तोका कहा खवाओ तो पानी पियाओ तो बस ले। इतने में ना होए बाबू, 10-20 दे दे। ले पकड़ा फिर, तू सब ले जा। तो का बताई? देखिए मांग के चाहे भैया।